अरे बड़की जिज्जी, का है तरक मुड़िया केहे जुटी बाटू बड़की जिज्जी? आज कुछ सनकत मनकत ना है ना बड़की जिज्जी। अरे कुछ तो गुनगुनाइ दिया, मन कहे तो। आज यह ताना सनकत मनकत है ना, आज नहीं चटकीला के हम बेन्नी खेतम लथियर लथियर मारा बहिनी, एक ताना सनकत मनकत यही। ज्ञान के तरफ से हरदम गुनगुनावे करी, हाथ काटो नहीं के। अपने तो भगवान सहूर ना देहे बाटे, तो सब जनी हमरे जीव का लगे। बिहान से सबके साथे हम आउब ना धान लगावे, एका जान लियो। समझ गऊ कि ना? भले अपने घरे बैठी पहुड़ी रहबे, लेकिन तोहरे घरे, तोहरे साथे ना आउब तीनों जनी के। जान गऊ? तू भाई, अरे जे हमरे बगल बैठे देवरानी हो हमरे, यहू बहुत कुकुरिया है। तो सब जनी लइके आउबू, तो हियाँ फुसला फुसला हमसे गौनई गवावत हू, गौनई। का? मारब सही होई जाबू अब। अब तुहू बड़की जिज्जी का हंसमुसई करत गौतू थोर के, तोहरे मुँहे के गौनई नीक लागत है, सबई कहत। नहीं तो का करे, कहबे करी, तो गा दिया बड़की जिज्जी थोर के, ज्यादा ना गायू बस। ए, हे ललकना, फटार काटा जुल्फा हो, जे मारब दुई मुठिया ना, अब एक लोंदा चाटा निकाल के मारब हम भाचा से अब। सहीन होई जाबू, एका जान लिहू बस, हमारे जीव ना जारू। भले मार दिया बड़की जिज्जी, मुला गौनैया सुना दिया, मार दिया चाटा। वैसा चाटा में आई, चाटा तो लगबे करे, लेकिन सुना दिया मोर बड़की जिज्जी, थोर के सुना दिया गौनैया, बस ज्यादा ना है। बड़की जिज्जी सुना दिया, सुना दिया बड़की जिज्जी, थोर के किंचा है। देखता भैया बहिनी हरो, हमार देवरानिन कैसे कुटियावत ही हमका, का करी, ये सब बहुत मोहात ही भैया बहिनी हरो, हम अपने देवरानिन के बहुत मोहाई। भले बोली बड़बड़ाई चाही जवन करी, लेकिन हमार देवरानिन नहीं, हमार बहिन ही ये सब। जाने भैया बहिनी हरो, बहुत मोहाई थी, यही जान लिया, यही साथे साथे लेहे रही थी जहाँ रही थी भैया बहिनी हरो, इनका। कही, "चल आ, चली रे, फलाने के यहाँ धान लगावल बा, फलाने के यहाँ होई करे।" कहूँ ना कहूँ तो ठिकुआइन रही थी काम धाम। जरूर से जरूर, कहूँ लगुआ ही आ, तो कहूँ निरुआ ही आ। अब वही मनई के अगरा पछरा बा दुनिया में खेत बारी बहिनी, ऐसे नहीं ना कि सबके लागिन गा बा। केहू केहू के भाई पूंजे नाही गाड़ा बाटे। ए भगवान की वजह से देखता भगवान बरसा तमान, कहूँ कहूँ मार बूढ़ा आवा बा भैया, कि कहूँ कहूँ मार बहिया आई बा, मनई बही बही जाता है। हमारे तोहरे घरे झूरा परा बा, धान हरे झुराई जाता है। अब का करे? कैसे यही से मनई पछरा बा कि भगवान का लखा तक बरस जाते, बरस जाते, तो लगा ली तो छुट्टी पाई जाई। मुला भगवान बहुत वैसे न है, पापिन मनई कि भगवान ना सुनते कि ला बरस जाई, मनई लगा लिए, जेकर पानी के साधन नहीं ना। हाँ बड़की जिज्जी, गा दिया थोर के, दियर ना करा भाई, दियर ना करना बा, दियर हंस दियर कह दिया, तो चला के जूनी हो जाए घरे, तो कहबू चला रहा दिया, अब ना गाबू। चला ठीक है, गावत ही। पुरुआई से रे, दखिना ही ललकी, नहीं मरबे करब। एका जान लिहू दू जनी। ठीक है बड़की जिज्जी, गावा, हम पुरुआउब। हमरे बियाहवा तू ठनिउ मोरी भाभी रे ना, रामा छूटी जाई नैया हमार रे ना। हमरे बियाहवा तू ठनिउ मोरी भाभी रे ना, रामा छूटी जाई नैया हमार रे ना। यकिन बचनिया तू मानियो मोरी भाभी रे ना, रामा भैया का भेजू छठ। खरकट भौजाई मिल जाए। सही कहती है बड़की जिज्जी, सही बात है। भाई जौन है भौजाई के हम बहिन के भुलाइ जाते, जौन मनई कहत है एक्का के कोखी के पैदा, तो भाई भौजाई के वजह से छोड़ दिए थे अपन बहिन यहाँ, ऐसे नहीं आते बड़की जिज्जी। या बहिनी चटकीला, तुहैं का भा दादा? तू काहे का इतना दुखी होइ गयू? यही ताई हम गौनई बजनई सुनाई तुनाई त ना केहू का। जानत हन कि सब जनी कहूँ रुआए लगे, कहूँ फुसके लगे, कहूँ दुखी न होइ जइहें। यही जान लिया हमरे बहुत गुस्सा लागत तोरे सबके सहूरन पर। जान गऊ कि नाही? का करी बड़की जिज्जी, वैसे गौनई है गाय दिया थू, तो रोवाई आइ जात। अब देखत तब हाँ, बिटिया आई, बियाह गवन ठान लिही, महतारी ना रही, तो का कहें कि माँ भौजी तू हमें पठे दू तो कबो लायू ना। भौजी यहू बता दी, बतावा, सावन भदौआ कर नदियावा बाढ़ी बात हम पठौबे न अपने मनसेधुआ के यहाँ। इतना भौजी यहू केहू भरा हा, का बताई बड़की जिज्जी, यस करे का नाई चाही केहू का, लेकिन देखा, ऐसे नाटे, जवन राम ना करे भौजाई ऐसे मिल जाए। तोहरी भौजा, तोहरे गौनैया में दम है बड़की जिज्जी, राम धे कहत है। जितनी गौनैया गावत हूँ ना, हमारे करेजवा से छोला चली जात है, यही जान लिया। बड़की जिज्जी सुन ली तो तोहार गौनैया, यही से हमारे और मना कहत है सुनाई का। सही में कहत है बड़की जिज्जी। सही में कहत है चटकीला बहिनी, अब आज के बाद हम तुहैं गौनई न सुनाउब। जब तुहका रोए के रहे, दुखी हुए के रहे बहिनी, तो हमसे गौनई न सुनू चटकीला। तुहका माँ से गौनई न सुनाउब। राम धे कहत ही कि अब तुहका गौनई हम सुनाई न पाउब। चटकीला बहिनी, चाहे खुशी रहू, चाहे रहू दुखी। जानू चटकीला बहिनी, अब तुहैं गौनई सुनाउब बंद आज से। बड़की जिज्जी, हमें तो कौनो फर्क ही नहीं पड़ता है। बड़की जिज्जी हमरे गावत ही, हम पुरवावा चलिए, तो हमें कुछ जनाबे नहीं करता। गजब चटकीलिया बाटी भाई, ये इनका का जानी कैसे बाटी, ये नहीं का मार दुख पहुँच जात है। जानते नहीं, ललका जिज्जी, बड़की जिज्जी, चटकीला जिज्जी, ध्यान लगा के कान पार के सुना थी। हम और तू पुरवान लाग रहा जा, तो हमारे तोरे तना ना याद रहते बहिनी। बस सुनत ही कान लगाए के, तो उनके याद रहत है, तो वो जानत ही, हाँ, ऐसे ऐसे कहत ही हमारे के लिए, तो उनका दुख पहुँच जात है, जानू। का बहिनी, सुबेरा वाली निरवहिया गाए ने, तो हमार सैया बालमा वाली गाए, तो हम तो खूब दांत चियार चियार हँसी हूँ चटकीला। आ यहाँ का गाए, तो हम तो दुखी होइ गए। यह कौनो गम, दुखी हुए के बात ही आटे। जा रह दिया, आज से हम सुनाउब ना तुहैं गौनई। आही बड़की जिज्जी, तुसे काव बताई हम, वैसे बतिये पर जैसे कौनो बात सोच ली थी कबो के, तो दुख पहुँच जात है बड़की जिज्जी। कबो ऐसे हमारे साथे भा रहा है, तबे वह सोची थी से कौनो कौनो बतिया, तो हमारे बड़ा दुख महसूस होत बड़की जिज्जी, सही में कहत ही तुमसे। का चटकीलिया, तुअर भौजैया तैका मारे खदेर दे रही का नैहरवा से, यही तोका दुख पहुँचत है बहुत। आ गजब तोहार भौजैया बाटे, लेकिन हमारे सबके दस कह हम कबो झाँके न जाई, चाहे जवन होई जाए। जस तू बतावत हो, हमें लागत तोहार भौजी तोहे खदियर वदियर देहे रही है मार मुर के, ऐसे तू हमार गौनई सुन के दुखी होई जात हो बहुत ज्यादा बहिनी। आही बड़की जिज्जी, अस कौनो बात ना है ना, हमार भौजी हमें का करे का भगई है मार के, का करे भगई है, कौन का घरिया काटे, लेकिन का करी, का करी बहिनी, सुन के दरिया के लागत है गौनइये। चला ठीक है भैया बहिनी हरा, चटकीला के देखत हूँ कैसे दुखी होइ गई, मुँह लगा ली हमार निरुआही सुन के। यही सब निरुआही उरुआही गाय तो आई तना भैया बहिनी हरा, मुला इनके हम का बताई, जीव का लाग जाती। अब आज के वीडियो में ज्यादा बड़ा ना रहा, छोटा ही रहा, का करी, याद ना कर पाई तो जल्दी जल्दी में। बहुत हम दिमाग लगाई तो यही जान लिया कि याद होइ जात है। तो थोड़ के भैया बहिनी हन कितना गाय दी थी, हम कही सुन लियो सब। आज के वीडियो ना यही पर खत्म करी था, ज्यादा बड़ा नहीं ना, 8-9 मिनट का वीडियो ना बनाए यही भैया बहिनी हरा। ऐसे ज्यादा से ज्यादा प्यार दुलार हमका दिया जाए, आशीर्वाद दिया जाए भैया बहिनी हरा, आगे बढ़ायो, देखा जाए, शेयर करत जाए, सब्सक्राइब कर दिया जाए, लाइक कर दिया जाए। हो भोले बाबा वाला घंटा दबाई किंचा सब्सक्राइब बाबा कर दिया करम। कौन बड़ी मेहनत लागत? आ 2-4 घंटा देख लिया करा हमार वीडियो ना, कि जौने ताकि हम किंचा जौन इतना मेहनतिया करी नफा मुनाफा निकल आवा करे। भैया बहिनी हरा का करी, बहुत परेशान रही थे, जान लियो, बहुत बहुत परेशान हो जाए, बहुत थक जाए चिल्ला चिल्लात, गावत गावत नरिया फाट जात है भैया बहिनी हरा। यही से कहत ही कि थोड़ा मदद किहे जा हमारा भैया बहिनी हरा।